आज खिचड़ी के त्योहार बाटे, का बताई। और हम कहाँ कहाँ गए, जहाँ जहाँ गए हमें सब दिहन। ई हमार भर चुका बाटे, लेड़ुआ, चाउर, जेकरे भगवान जवन दिहन तवन दिहन, कौनो दिक्कत ना बाटे। गजब मौसम बाटे। और चलत हई आज रोलिया खिया, रोलिया दस जे होई सब हम देबे करी, हम जानत हई। और अब जबई मन हो तबई जाए, बेचारे बड़ा दिलदार राजा मनई हन। हमार लागत कि आज काम बने, दिन सफल रहे, चलब जरूर। छोलता का छिम्मी नहीं रहता हो। तब। अरे कुछ बनाए हो तो। अरे भैया, के बा, ले आवा पर्चा, आइ गए हैं कुछ दा। अरे भगवान। बाला गुरु। खुश रहा भैया, खुश रहा, ले आवा, जौन हो हमें कुछ आत जनता ही त्योहार खिचड़ी के लेके आवा कुछ। खिचड़ी बनावत है का? जहाँ जहाँ गए सब देहेन भैया। खिचड़ी मांगे आई हैं। का दिक्कत बा? अरे दे दे, कौन चले? का दे दे चले? जवन होए भैया, भगवान तो होए। बैठा अब। भगवान तो होए, जवन, गुरु बैठा। जवन भगवान तोहे दिहे होए। कहो गुरु। हाँ भैया। सगरो में निकला है? सगरो गए, दो तीन गाँव गए। दो तीन गाँव में निपट गया? का करी, तो हम कहे अब चलत हई आदर्श होली कोरी। पल्लू नाइल हो। तो गुरु हम गाँव। अब मांगे जाता ही तो पल्लू नाइल करत है। ढोली खूब ढहरावत है तू। तो एक काम करे। हाँ, का करी? जाए के कुल जोन हो ले आवा, खिचड़ी दे दे कुल। कुल का गुरु? पीटे बिदा धनवा त नाई आया। अरे तोहार सब पुरोहित है जोन हो, तोहे और सब कबहूँ नाई देखातेन। अब जब अइबा जब गुरु, यही साल भर परजा है, खिचड़ी हो जाए, तो परजा हो जाई, परोही हो जाई। अरे भगवान अब माई बाबू के जमाने में रह, हमसे का जानी के हन। कहो पंडित, वही दिन पूजवा करावे दे, जब इहे चीज ये कही, कही चार पांच जने आके लई गयन। का करबू बिटिया, अइसन त्योहार हो, खिचड़ी के देह ले घटत नाई। चल देब तो, देखत है। हमरे ही ये खिचड़ी आज नाई, बिहान है, बिहान आवा। ए, दे दे तू न पंडित। चुप रहा, तू तो घर दुआर कहतन दे दे न दिग्याड़ो। कमाई न धमाई। देह घटत नाई। जा दे दे, तोहे दे दी लेहे तो हो के। अरे परजा है, लड़त तोहरे घरा भैंसे वैसे कोयर ओयर नावे खोई, तेनका लियाए जाता का? अरे वाह, हम कहा थे अपने मांगे आज तोहे दे जाए कि कुल हमें जी बताओ, अच्छा ना लागत ना। अब का कहत हो? परजा है नो, हमरे यहाँ काम करी, हम तो उनकरे यहाँ जावे, कैसे ते बोले थे? पंडित हन। पंडित हन, परजा ही लागत है ना अपन से। वही दिन पंडित लड़कवा के भेजे रहे जब पूजवा करावे बिना। हाँ। काहे भैया बहकाए दी है कि नाहीं भाई? बहकाए नाहीं, बहुत भीड़ है, कई जने कहे रहा थे ने, पहुँच नाहीं पाओ। बहुत भीड़ बाटे भाई, कह दे हमार मेहरारू। हे परजा हन, पंडित नाहीं हन, तब घूंघटवा खोल दे के है। अरे गाँव का है, इज्जत पानी बचाए रहे। तो मुड़वे में इज्जत पानी बा हमरे? खोल दे। ई कहा थे तू? जल्दी कर, का बात आज तोरे हियाँ नाहीं हो? अबे कहाँ बे देखत है, या पियाज उआज छोलत ही, लहसुन उसुन बिहान बने। मतलब बिहान आवत तब देई। मतलब तोहरे सब कोरी आज नाहीं है? आज नाहीं हवे हर। तो हम जाई एकरा मतलब। ए दाई, जो काल फिर अइहीं ले। चलिए त आ जाई ना। ठीक बा, बिहान आवा। जात है, तो एक काम कर तू, आए है तोहरे हियाँ। अब का दो जाए दोहराई का, तो तोहार घर कितना दूर बतावा, हम 20 किलोमीटर से आवत खाली यहीं आते आए हैं। तो खाली लेइन बिना आवत है, अब का बताई तो खिचड़ी उचड़ी हम सब मनउबई नाई के है, अब पहले तोहन के दई देई। जा बेटी, नाई बनाओ, कोनो बात नाई बा, हम आए रहे तो होते हो जाता, ठीक बा। जा बिहान आवे तोहे देब। चला तब कोनो बात नाई, हमें आउब जोन हो देखा, आई पहुँच जात, पहुँचिन जाबई। नाराज जिन होए गुरु, काल आया। नाराज ना हो, काहे नाराज तू सब जोन हो। ठीक, बिहान आवा। अच्छा, अच्छा, ठीक बा। खुश रहा भाई, खुश रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा। जना बनाई बनाई धरे हैं ने। तू मरबू नाक कटाई देबू। नदी ग्याड़ू काऊ, एक झउआ बनाई के धरा रहा, कुल त अपने बहिनी के दई आवा, काऊ देई, दू ठे लेड़ुआ अपना बिन चोराई के धरे, उहो दई नहीं। तू चोराई के धरे, उ दू ठे लेड़ुआ, खिचड़ी आज कुल मनावत डालाई हूँ। गइन। बताया नाहीं हमार ननद उठाई ले गइन, ई त हम भुलाइन गए उन्हें बताओ। ननद उठाई ले गइन। कि पिकअप भर भर, भर भर गवा कुल एक झउआ। भर भर गवा, उ तोहे खूब याद बाटे, एके पंडिते के थोर के देख भा त तोहे ना याद बा। तू दे दे होता। तू दे दे ले होता। जे दइया छिम्मी चोराए उठाई के। तसलवा उठा, छिम्मी चोराए दू, टमाटर चोराए दू, कि अब हाँ, इहे मांग लेते हैं। मांग ले, दे दे तू थोर के, काल फिर अही, उहे आऊ, त काल मनैबू न त कहाँ से देबू? मर भक भर आबू, अब हैं चार ठे लेड़ुआ चाह लेबू। का था दूध चोराए है। ला छिम्मी छोला। छोलब हम, अघाई जाबू छोल देबै। छिम्मी छोला। मेहरारून का आगे न, इहे हुआ कि भैया मनई ना टिक पौतेन। मनसेधू केतनो कहीं नहीं दे दे, मेहरारू उहे हउ दाबे रही हैं। ऐसे एक बछिया बेचत रहू तो कहे कि रहे दे, जवन देत दई ना आवत, तो लेबू तू 8000। 8000 ले। कैसन ऊपरा छोल फेंकत हऊ? अच्छे से लोकाए दे, घमेलवे फेंक दे, मुँह फूट जाए। एक लोकावत हऊ। तोहरी के न्याय मंद बुद्धि थोड़ो है। मंद बुद्धि थोड़ी, हाँ, मंद बुद्धि ना आए हऊ ना, भारी बुद्धि हऊ, एक फेंकत हऊ। दा आवा चली खिचड़ी बनाई, बैठ के खाली तोहे खाई के रहत है। ये खिचड़िया त आ जाई है ना? हाँ हो। तब कल अइहीं, तब का कहबा? कल अइहीं ना, त कह दिहे काला ही रहा, हमें से बाद में पता चला है ना। अरे यार, काल इतना परेसान, इतना परेसान, बप्पा रे, दिमाग खराब होई सरवा तोहार भैया आई हन, अब चला जइहीं 2-3 दिन में अपन ड्यूटी पे। हाँ। सब जने इतना कमात जात हन, लेकिन एक घरे दुआरे बिन देहेन नाई। तो कुछ नहीं देहेन। दीदी के इतना खिचड़ी उचड़ी गवा है, हम सब इतना मेहनत करे लगाए, ओनहु तो पद बनत रहा, दे देई। हाँ, चाहते न त हमें देबे करते न 2-4 हजार, एक्कौ ना देहेन। सरकारी नौकरी कौने काम का बा? 50,000 कमात हैं, लेकिन एको रुपये देते नाई। जाए बाबू दहो। पेंशन ना आवे तो खाए भी न मरी। उनके सबके देहे हमार से एक ना आटे, जैसे ढकेलत ही हमार से एक बीतत बने। तोहें कुछ कमी ना करत ही, खात जियत रहे, देखा जाए जौन होए। हवा तो खाता ही है। हवा एक कंपनी पकड़े ही, कहत रहा 10,000 देब, सोचत ही उहिम जावा करी। 10,000 कहाँ जनाए तोहार? ना जनाए। पेंशन आवता, कितना कराई? जहाँ उतना ही देत हन, सब कहे कुल उहे छोटका ही देत हन। हाँ, सही कहत हूँ, लेकिन जहाँ कुछ ना है, वहाँ बाबू माई न रही ना, तो हमार से कैसे बीते, हमें इहे टेंशन धरे बा। इहे कुल बात है। ए नहु आई गयन बुढ़उआ। रे मोरी माई रे। बपई रे। ला। का गुरुजी? हाँ भैया। और कहाँ जात है गुरुजी? ये तोहरे यहाँ आ रहे, वही हम कहे चली खिचड़ी ले ले जौन हो। खिचड़ी? कल आ रहे जौन तीभा की बाद में आया था, हम कहे हर जगह ले ली, यहीं बाकी रहा, हम कहे चलत है जौन हो। खिचड़िया त हमरे हियाँ काला ही रहा। खिचड़िया त काला ही रहा हमरे सब हियाँ। अरे तो कलिया हमारे है तो ऊ न बाबा, जब तू चला गया है, हाँ। तब हम ऐसे पता चला का आ जाए, तो हम सब 2 बजे खिचड़ी बनाई खाए है। हाँ हो गुरु, खिचड़िया त हमरे हियाँ काला ही रहा। हाँ, जब तू गया है, तो हमें से बाद में पता चला है, तो हम छिम्मी उम्मी छोल के धरेन रहे, हमार अम्मा कहीं तो उहे 2 बजे खिचड़ी बनाए हम। तोहरे गए के बाद पचासों परजा आयन गुरु। हाँ, तेरी, हमें बताए रहे, हम काल आए रहे ना, तो कहीं कि हम आज हमार से तो एकदम देत देत जीव बिया गया बा। आधा बोरिया चाउर तो देते देत खत्म होइ गया। एक बात खुशी भई कि हमरे दुआरे सबसे पहले पंडित आयन, माने तू आया, तो ई भग चला पंडित आए रहन, भले ना दे, ना जानत रहे। दे दे होई तब पछताने। तब, हाँ। एकरे बाद इतना आदमी आन, देत देत थक गए। बतावला। एक डेचकी चौरो ना आवा रहा, हम कहे, "गुरु अगर रहा होते न खाते न।" ए माई खाई ना आइन। अरे नदी गाड़ू बेइज्जती करावत है। बेइज्जती ना करावत ही, जब तोहे ना देख बाटे त कहीं ना आवत ही। त खिचड़िए चुक गवा बा, ढूंढिए ढूंढिए लिया एक दई ना लइया चुरवा। कहो पंडित ते काहे अपमान करते, बतावा, हम काल दे दियो त अपमान हम चला गए, हम आ जाए, हम कहे चलते उनके सब हियाँ तो हमरे काले ही रही, कहाँ से दई देई? गजब जमाना देखे भाई, काले ही रही, अभी अच्छा ना लागत बा। जाए दे लला जिन, खिचड़िया नाई ने, ढुंढवा ढुंढिए लिए एक दे देत हई। यार भैया, काल माल आ रहे कहा था, लेकिन हम तो यही समझ के आए आज की आज हो। तू सब कहा काल आए था, हम आई गए। चला जाए दे, बैठा रहा। एक बात बा। हाँ। हे केकर स्कूटी ले है? हे? हाँ। भैया, ये हम निकाले हैं काल। काल निकाले हैं? हाँ, जमन कितना दिन से गाड़ी ना। कहो गुरु। हाँ भैया। अच्छा, तो स्कूटिया कैसे खरीदे है? एका? हाँ। का बताई, हम 3-4 दिन से कुल गाँव मांगत मांगत मजे जुटाए, गेहूँ, चाउर, लाई उनका कुल भाई बेच के हाँ। तब लिहे एका। गेहूँ चाउर लाई उनका बेची? कइयो दिन से मांगत है। नदी गाड़ा मांगता हो रे, जिंद है सारे के। हाँ। कितना मांगे इसको है बेच के ले ले है। ये ऐसन करे हो, हमहू पंडिताई करे लगी क्या? हम त इहे सोचत है, 2 दिन मांगता अपना गाड़ी हो जात। हाँ। कई दिन मांगे रहे गुरु? 3-4 दिन मांगे, बहुत दिन रात मांगे। अउ हम पंडित हवे के कतौ जाइत ने, दे देत हैं लोग। तो हऊ चंदन लगाए के मांगा 2 दिन। हाँ, लेकिन यही बात तू कह दिया वही पंडितवा के बेटवा है, झूठा है। हाँ, अपने साइकिलियो ना कैसे मांगा, मूड़ पिरे लागे। बताया जे नहीं रहे, नहीं तो बेइज्जती हो जाए। हाँ, ई बात बा। हाँ। अच्छा, रुका। कहो गुरु। हाँ भैया। कुकुरा तो यार हमार ढुंढवो खाई ना ऐसा बही की। का तोहे देई? सोचत है ये मांग के जहीं और कुछ ले लें, जिन देवा जाए कुछ। सही कहता है। हाँ, हाँ। हम तो सोचे भाई पंडित हन, गरीब हन, दे दे। हमहू सोचे रहे आज दे देबै, जाए दे। हाँ। काले रही खिचड़ी गुरु, तू लेट आया जाना। बोरिया में धरी रही, हाँ, हमार जूली गइन, मुड़ी नाइ दिहिन, कुल जुठार दिहिन, चाहे त बतावा चार पाँच ठे लेहे आई। अब हम ना चाहत है तोहें जूठ खियाई। अरे भाई, हम तोहार सबके जौन है पंडित है, कुछ इतना कदर करे, साइज बता दे, बढ़िया बढ़िया शादी ब्याह तोहार सब हो जाए, खुश रहबे। ऐसे ना करे। हे, बियाह होता है। तोहार दू ठे बियाह करई ही क्या? उहे महू सोचे थे, अब बियाह और करइबे का हमार से? बियाह भा बा। चला, भगवान करे घर दुआर वाले तरक्की हो जाए। चला, घर दुआर बा गुरु, ठीक बा, अगले खिचड़ी के आया तू। ना ही, ये अच्छा ना लगत, देखा भाई अच्छा, गेहूं कटे तोहे गेहूं देब। हे भगवान, कहीं से हे हमार दुई आटा पुअरवई लेहे जाई। हाँ, और का? देखा भाई, ऐसे ना है। ना देखो भाई, ये नहीं आए दे। ये नाते कि हमें संतोष कइ दे। नाम तोहार सब सुने रहे भाई, ये रोली, लेकिन, जौनपुरिया, लेकिन गुरु आशीर्वाद बनाए रहे। समझ का है, इतना दूर यादर सो दैत बेइज्जती कराए देही, जइही हर जगह। का दे दे रुक, इनकर स्कूटी खरीद ले, एक बोरा चाउर दे के। स्कूटिया कई बोरा में लेहे रहे, हमें दे देता एक बोरा चाउर में। नाही, हमार दिन खराब रहा, अब देख ले लिए, अब जिन कहा। एका रहइ दे। चला गुरु, तब अभी से मांगब जौन हो। ठीक बा गुरु, जा तब, अब हम दइ न पाइब तोहें। तोहरे स्कूटी होइ गई मांगत मांगत, हमहू अब मांगब गुरु, तोहरो यहाँ आई मांगत मांगत। मतलब हम खाली हाथ चला जाई? अब हमरे गरीबे क उहे टूटी मड़ई, एके बाद एक हला है, मोबाइल ये ले जा। अरे हाँ, मोबाइल ये ले जा, हम वीडियो बनाई थी इसे, मोबाइल ये दे देबू। दे दे तन कबाड़ भाई बा। कबाड़ भाई बा। इही से केतना जने हमार वीडियो देखत है। हैंग करत है। हैंग कराई दे ना। हाउ के हमारा वाले ले जा। ई कुल का करे भाई, माया मोह से ना मतलब भैया। गुरु, अब हम ऐसी ज्यादा तोहें कुछ न दे पाइब गुरु, ठीक बाटे, जा तू आपन स्कूटी लइके और गेहूं कटे तोहें दे। रहबा भाई, आजाद रहबा, दिन दूना रात में चौगुने तरक्की करबा, हम आशीर्वाद देत हई। ठीक गुरु, खुशी खुशी मने आशीर्वाद दिहे, मन में कुछ दबाया जिन। कुछ दबान भैया। हाँ। जा, अब तो बतावा था, नाइब खतम होई ना? हाँ गुरु, नाइब बाटे। नहीं, काले देखा, कहत रहे काले में। ठीक, कब हम बट्टी चोखा सोचत हई लगवाई। तब तोहें बोलवाई। तब इन्हें बोलवाई। हाँ, जरूर बोलवाई। लेकिन ये आठ नौ लिट्टी खात हैं। तो खाई देते न पहले, ऐसे कैसे दुअरवा छोड़ाई? हाँ, ना बनवावा जाए। ना बनवावा जाए, ठीक बा। कहे थोड़ी नहीं खाई। हाँ बाबू, तोहें लिट्टी चोखा बनाऊ, दाल बनाऊ, भात तोहें सीधा पिसान देब ढेर के। बोलाऊ। सीधा पिसान दे देवा जाए। ये अच्छी बात। चला भाई, इतना प्रेम से कहा था, ना मिला हमें खिचड़ी, कौनो तकलीफ ना बाटे। लेकिन कबहु तोहें कुछ घटे नून मरचा, चला आया, देब जरूर। कुछ ना गुरु, हमार कोटवा छोड़ावे दे महीनवा का, तोहें हम सीधा पिसान दे। कोटवा छोड़ावत के नहीं, घर गिरावत की आया। सोचत है तेलवा उलवा नहीं दे दे, चनवा उनवा ना। हाँ, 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 ठीक बा गुरु। ठीक बा ना? हाँ, अब और का लेबा? अब कुछ ना भैया, हमें जौन कहा था ठीक बाटे। ठीक बा, हाँ, जा जल्दी से। हे गुरु, एक बात कही। हाँ, कहा। कोटवा छोड़ावे जाए लगब ना, स्कूटिया अपन दे दी है। वही लाद लेबे का? हाँ, तब तोहरे यहाँ गिराई दे, स्कूटिया छोड़ ले लिया भैया। सोचत ही जब स्कूटिया दे ही ना, हम लइके चलाइब न, वही जब एक दिने पूरा मांग लेब, अउ उहे ले जाबे, ओमे थोड़ के नहु दे देब। हाँ, एक नंबर, गजब। ठीक गुरु, ठीक, पा लगे। तब ठीक। जो तो हम जाई? हाँ, जा गुरु, जा। तब ढूढ़ी माल खतम हुई, कुछ दे दे, 10 5 दक्षिणा। अरे गुरु, अब नाय बा ना। बिटिया। ये पैसवा दे दे रे होइते। शुभ हो। ये 10 रुपया दे दे। हाँ। हला गुरु, धरा जेबा में धइले, देखा ताकत घरे। एक महीना के सैलरी है। सुनी थे गुरु जी, जैसे अगर केहू दक्षिणा देहे से, अगर पंडित तोहें खोल के देख ले, त उनकर दक्षिणा दे व्यर्थ होइ जात है। हाँ। कि माने उनकरे मन में ई ना आवे, चाहे पंडित के कि इहे दक्षिणा हमें कम देहन, ज्यादा देहन। घरे जाके देखे तब, ठीक ना? हाँ। ई नाते हम ना लेकिन घरे देख के पछताया जिन। नहीं गुरु, आशीर्वाद दा। हम फिर आऊ। कोटा कुल तोहरे यहाँ, स्कूटी हमें खाली दे दी। फिर आऊ, लेकिन अगले साल हमें भुला जिन। अरे। अगली साल तोहें एक बोरा देम, इन्हें बिना अलग से बनाउब। सोचत ही ना नदिये खिया बोरियवा जिन लइ जाए के नहीं दुअर में गिराई दी। हाँ, हाँ, चला, बाय बाय, पाला टाटा। गई, पाला गई। हे, बहुत मांगत रहत नदिया गाड़ा। मांग मांग स्कूटी लइ ले हे, सोचे। अब ओकर एक दिन स्कूटी मिले बड़ा ललचाहा बुढ़वा रे। एक दिन स्कूटी मिले कोटा छोड़ावे बिने ने। उनका 10 रुपये तुरंत दे दी, 10 रुपये दे दे हमहू के, तब जाई छोला खाइ ली दुखी वाला। हाँ, दुखी वाला छोला खाए के नहीं पुरबू, तो उहे तब लालती हॉस्पिटल में लिया जाए के परे मछली शहर। तो का भा, बढ़िया डॉक्टर हन, दवाई देही, ठीक होइ जाब। तब उहे पिछले दाईं इतना लूज मोशन होत रहा, लेकिन वो दवाई दे रहन, ठीक आई गए। एक बात मानब, जौन मछली शहर के लालती हॉस्पिटलवा में दीपक कुमार हैं दुबे, उनकरी के न्याय डॉक्टर अब मछली शहर में हम देखे ना आए। मस्त दवाई देत तोहरे जय दइया दुखी। वही ना जौन मड़ियाहूँ वाले रोडवा बा। हाँ, जय दइया तोहे दुखी के छोला खाए के लूज मोशन भब, वही ठिकवाए हन। अब छोड़ा जाए दे, 10 रुपया दे। ले, फिर वही फाने हो तू। जब पेट ओट बिगड़े त बायन न हो। हाँ, देत ही, लेकिन एक चीज मानब, उनकरे यहाँ कुल सिस्टम बा, जवन तोहरे भब कुल एक रोग के इलाज करत हन। ने? चला, तोहे 10 रुपये दे जा, तू छोला खाई ले। जवन लेहे आया तू ना। ठीक बा, हम लेहे आई, तब कुछ होए, वहीं लालते के यहाँ लिया चलब तोहे। तू पहले से भाग ही दे, कुछ होए। तो भाखी का दे, तो हम जानत है, जाए जाए तू दुखी के छोला खाए हो, तै दे करत हो। तो ओने के यहाँ ले जाए तू ठिकात हो।